झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा रे, झुमका गिरा, झुमका गिरा, झुमका गिरा रे, आए है झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा रे। ओ फैशनदार लहंगा निकलो जब ओढ़ के, छुरिया चल जाए मेरी मतवाली चाल पे। हाँ? ओ बुढ़िया जल जाए मेरी मतवाली चाल पे। भतार काटो, वही चुल्हिया में ओलियान रह्यो, वही चुल्हिया में बैठ के गौनई गावा। भतार काटो नाही तो भिनौखवे से तैयार होती हैं, अबहीं ले तैयारे नाय भई। का जनी कौन मेकअप करती हैं मोटा का। अरे बहिनी, सजे लागत ही तो यही मियाँ सजाती, जैसे लागत है बीड़ा मारे जाती हैं। अरे मोरी बहिनी, बुढ़िया आई गे बरबराए, अबले नाय रही तो कितना शांति रही। अरे चले जा, यही पता ना कहाँ लिपस्टिकिया धई है, लिपस्टिकिया नाय मिलत बा। अरे मोटका, वही चूल्हा के लगा तावा धरा होए, वही में से करिखा निकाल के पोत ला खूब मुँह भरिया मा। का करबू लिपस्टिक और सियनहुर? हाँ? अबहीं लिपस्टिकियो नाय लगाए हम मोटका। लिपस्टिक लगाए के नजर्रा मारे जइहें, नजर्रा। जाए के हुए तो सौकियरे चली जा मोटका। नाय आधी रतिया खुआ मेला ठेला देखे नाय जाए के बा। और का बहिनी, संझा के जूनी देश भर के लुक्खा घूमत रहत हैं, देश के चोर उचक्का। का मोटका का कुछ पता बा? का मोटका तो कौनो खबर ही नाय ना। पछिलहारा निकरिहे तो वह गिधवा रात कई के लौटिहे। का बूढ़ा, मुँहौ नाय पिरात जरे जाए बुढ़िया के। बर बर, बर बर, बर बर लगाए रहत चौबीसों घंटा। आए जरे जाए, कजरा पता नाय कहाँ बरी गए। जरा नाय मिलत बा। दिमाग को हमार चाटिन ली बूढ़ा। अरे मोटका जाए के हुए तो जा। उहे चकरोटे पर ललकी दखिनाही और चटकिलिया कुल मिला वहीं ठाड़ी हैं। जाए के हुए तो 5 मिनट के अंदर निकला, ना तो हम कह देत हई वहाँ का चली जाए। तब बूढ़ा तंची रुकी रहा तू 2 मिनट, मारा फना नहीं है। अपना जो मेला जात रही बूढ़ा, तब भिनौखा से सजे बजे बैठी जाती रही। आ हमरी ताई मारे हैं, यक मचाई दिए हैं। तिनाई मोटका अब रहे दा, होई गे तहार मेला देखाई। देख लिहू तू मेला, अब रहे दे जाए क्या? ले बूढ़ा, तोरे मारे नौकी सड़ियो नाय पहिरन। मारी जू का आफत कइ दियो बूढ़ा। का जो इतना जल्दी ना करे होए तो निसरबो न कीन हो तू अबहीं। अच्छा जा फट दे, ललकी दखिनाही चटकिलिया कुल मिला राह लखत ही तहार। का? अच्छा अम्मा, का का लाए अब तोहरी ताई मेलवा मा से? अरे मोटका, पहिले तहार ढीढ़ा जुड़ाई जाए, त हमरी ताई लायु। अरे अम्मा, पेटवा तो हुए हमार कि नल गुरौर होई गबा, जवन कुल हमहिन खाए पी लेबे। सोझे सोझे बतावा, का का लावे के बा? जा, ये हमार जिज्जी कब्बे से हमरे सब तुमका अगोरत हई, अबहीं तू यहीं खड़ी हो। अरे बस दखिनाही, बस देखा निसरती नहीं हई अब। आवते रहन तोहन के लगा। अरे दखिनाही का बताई, मेलवा देखा तो हमार दीदी, जीजा, हमार भैया सब अवैया रहे हैं। अब भैया के गदहनो कुल कहत रहे, "बुआ आउब, बुआ आउब।" तोहरे किहाँ बहुत नीक मेला लागत है। हाँ तो का भवा जीजी, बलाई लेत रहा है। ते अपन एक आध दो दिन रहते, सब टहरते, घूमते, मेला वेला देखते, ओकरे बाद चला जाते। बहिनी हमार भौजी बहुत जिद्दियान रही हैं कि जीजी तोहरे किहाँ के मेला बड़ा मशहूर बा, हम देखे ना है अबहीं तक, अब की हमहू आउब देखे। बोला बहिनी का जानी के सस भा बहिनी ले देखाइन नाई परे। हम तो कहे रहन कि भैया गदहरन का भौजी का सब कली आए के चला आया। का जानी बहिनी, पलाने बदल दिहे, ना आवे के विचार बा, का भय, केथा से भय? अरे जीजी, हो सकत वही मेलवा में आवे। हाँ, तोरे घरे काव ले आई हैं। सोचे होइए मेला चल बहिनी वहिनी से मिल भेटाई लेबे। हाँ रे दखिनाही, हमहू के लागत बा कि डायरेक्ट बहिनी वही मेलवा में गवाई है सब जने। अच्छा जीजी, चला, अब बहुत लेट होइ जाए, ना तो बहुत देर कइ दिहू तू। बस हम तो निकली है, देखत है तैयार होइ गई, अब कुछ करे के नाई ना हमका। अच्छा ये बूढ़ा बतावा, हाली हाली काव काव लावे के बा तोहरी ताई? अरे 2-4 किलो मूंगफली ले लिहू, और 5-6 किलो जलेबी ले लिहू, और 15-20 पत्ता अपना चाट वाट ले लिहू। 2 किलो न हुए पेठा ले लिहू 2-4 किलो। ई मेलवा में बहुत नीक बहिनी ऊ मिलत है एक ठी मिठाई जो राजस्थान के बहुत मशहूर बाटे। ओका न हुए 4-6 किलो ले लिहू, हमका बहुत नीक लागत है ऊ। चुरमुरो मिलत है वही मेलवा में, बहुत नीक लागत ले है आऊ हमरी ताई। अही ये मोटकी, वही मेलवा में सोन पापड़ी मिलत है। ए है आए तो ऊ हमरी ताई तंची के एक आध किलो। अरे मोरी बहिनी, बड़की जिज्जी के बूढ़ा तो बड़की जिज्जी ले चटुअरी निकरी। ए मम्मी, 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 चला जल्दी, चटकीला चाची बुलावत यहाँ। वह दिया खा, ये बड़की जिज्जी जल्दी चला जानिउ। बस रे मोटकी, ये इतना सामान लिहे आए। अरे अब चला जिज्जी, चला ना, बड़ी देरी होइ जाए। चला बहिनी, इतना सामान बूढ़ा बताए देहे हैं, हमका तो लागत बहिनी अब डल्लफ वल्लफ बुक करे के पड़े। जलेबिया हे राजा चटर चटर करे, जलेबिया हे राजा चटर चटर करे। हमारे केउ यारे दोस्त ना है, ना हमहू अपने यारे दोस्त के साथे मेला वेला देखित। वो देखा, भोलुआ जौन बाटे, उ गए बाटे अपने भौजी के साथे मेला देखे। अगर हमरे अच्छी भौजी होती तो हमहू जाइत अपने भौजी के साथे मेला वेला देखे। अरे कल्लू भैया, हैं तो तोहरे भौजी, तो काहे ना अपने भौजी के लेके आया मेलवा देखे? जा बड़की अम्मा, तू बतउबे नाहीं किउ, नाहीं भौजी के लेके आए ना होइत। हमहू अपने भौजी के साथे मेला घूमित। बढ़िया भौजी के साथे हमहू बैठ के अपन झलुआ उलुआ झूलित। भैया कल्लू भैया, हमरे सन के बीच में रहे, आगे आगे ना भाग्या। हाँ, काहे से मेला में बड़ी भीड़ हुवत है। भैया लड़की दखिनाही चटकिलिया, कुल मिला बहिनिया एक्के साथे रहत जाए। हाँ, यहाँ वहाँ लबन लबन ना करत जाइयो। हाँ बहिनी, बहुत भीड़ होत है डिहवा पर के मेला मा। अरे जीजी, तू हमरे सबका टेंशन ना ला, तू खाली अपना बची रहा। तो चला चला भाई, अब बात कहीं ना करा, जब बहुत देर वैसे होई गवा बा। अरे ये दखिनाही, हमका अच्छी पड़िया खरीदे के बा जाने। ए हाले बहिनी, तब तो होई भवा मेला देखाई। जब ले बड़की जीजी पड़िया देखिए, तब तक तो बहिनी मेलवा खतम होई जाए। हाँ चटकिलिया, ऐसे मेलवा खतम होई जाए। अरे चल पहिले देख लेई और दाम वाम पटरियाई लेई, फिर जब लौटे लागब तो लइके आउब। ए आ बहिनी, एक दाम कौरावे जइहें, फिर एक दाम भुजावे जइहें। ए जीजी, पहिले चला मेला वेला देख ला, फिर वही के बाद लौटानी जब करे लागी तो भैंस वैंस खरीदिउ आपन। हाँ भतार काटियो, तो सकता हम लाग जाई, जौन हम भैंसिया ना खरीद पाई। हम खास कई के पड़िया खरीदे के मारा तो हम जात ही मेला देखे। अब बहिनी सबले बदियम जाबे, तो हम बिच्छी बेराई पड़िया मिले। मर तू कहीं, मर तू कहीं। ए बहिनी, तोरे सब ज्यादा छरछरानी है, तो जा मेला देखा। बोला, जबले हम बहिनी अपन पड़िया देख ही न लियाबे, पटरियाई न लियाबे, तबले हम मेला हाट देखब ना। अच्छा, चला हो जीजी, आवा, पहिले चला पड़िया देख ले दादा। हाँ, नाही तो, पटकाओ नाही तो, मुँह फुलाई लिया थी कूड़ा ऐसे। यही के मारा इनके साथे हमारा आवे के मन कहत ना है। ए जीजी, चलबू जब यहाँ से घुसबू तबे तो पड़िया वड़िया देखबू। हाँ जीजी भाई चला। ए जीजी, वहाँ देखा बहुत बढ़िया बढ़िया पड़िया देखाती हैं। पटरिया तो खरीद ला काठू। ए भवानी परे जाए बहिनी, यतनी भीड़, यतनी भीड़ कि सरसों बहाए तो बहिनी तो भूई ना हीरे। मारा जीजी जब्बे देखा तब्बे दहकच्चर भय रहा थे हियाँ। राम जाने जीजी, इतनी भीड़ तो हम अबकी केवल देखत ही है। चाहिए जीजी, हाली हाली चला आगे बढ़ा। हाँ, ना, यही धक्का मुक्की अब्बे हुआ ही लागे। ए जीजी, एहने भले चल तू पहले भैंसिया खरीद लेती हूँ। ते जान अब्बे थोड़ी देर में भीड़िया वराई जाए। चला फिर बहिनी, चला पहले भैंसिया खरीद ले। ये लड़की दी तो बढ़िया से, ई जो नगवा हमरे बान्ही बाई बढ़िया बाय। हाँ जीजी, ठीक तो देखाती बा भैंसिया। लागत बा जीजी कि दुई दांत बा एकरे, दुई दांत। अरे भैया, और देखावा पड़िया बा। अरे मालकिन, यह देखा कुल एक ओरिया से तो बान्ही है, अपन देख ले, इम छांट बिछि ले। भैंसिन में कौनो कमी न पउबू, कौनो प्रकार के। लइ जा अपने घरे, 4-6 महीना बान्ह के खियावा। देखा केतना मुचंड भैंस तैयार हुअत है। अच्छा भैया, केतना में देबा है ये गवा वाली? वैसे बाय तो ई 20,000 के। अरे मोरी मैया, यही पड़िया का 20,000? का भैया, हमरे गौवा में जौन है 5-5, 6-6 हजार में एकदम हट्टी कट्टी पड़िया बिकात ही, तू 20,000 में बतावत है। हो बड़की जीजी, केकरे घर में मिलत बाटे 5-6 हजार में पड़िया, हमहू बताइ दे तू, हमहू खरीदब। अरे नटुल्ला भतार काटा, चुपाई मारे रहा तू, हम तो झूठे कहती है। अगर 6-7 हजार में गौवा में मिलत तो का करे हम हियाँ खरीदे अउबे करीत। अरे मोरी बहिनी, बड़की जीजी बड़ी खिलाड़ी है दादा। ए भैया, हम 10,000 दियब और 10,000 में दियत बा तो ये आगे वाली पड़िया हमका दइ द्या। अरे ऐसे कैसे 20,000 का पड़िया तुमका हम 10,000 में दइ दी? अरे भैया, मर तो गई, मर तो गई, तार पड़िया बा। एका लइ जाब हम बांध के खियाउब 6 महीना, तो ओकरा खियावे पियावे में खर्चा पानी लागे कि नाय? हर गाड़ी के आगे काट धरत है। 20,000, ले 10,000, और दे हमका पड़ियवा। अरे मलकिन, तू तो कसम खाइ ले हऊ, और एका 2,000 और बढ़ाइ द्या। आज 2,000 ना कहवा, तू 10,000 दइ दियब। हाँ, 10,000। और दे हमका जल्दी पड़िया। अरे मोरी मैया, जीजी तो ठिकवाई लिही। बस बहिनी, 6 महीना खवइहैं और जान ला कि 1-1.5 लाख का भैंस तैयार होइ जाए। बताओ बहिनी, बड़े घाटा में पड़ गएन। पिछली दइया के मेलवा में बहिनी हम लइके गएन हैं और 15,000 में बहिनी एकदम बच्चा 1 साल का। ई मोटकी जहाँ जात है वहीं बाजी मारी लियत है। ए अलावा दे भैया, भाई हमरे सबका मेला देखत बा जाने। चला, 10,000 रुपया अपन गिन के धरा, हमार भैंस यही ओर बांधी दे। अब हम मेला देख के आउब तो अपन लई जाबे लौटानी। ठीक है मलकिन, जा थोड़ा सा मेला देख के आवा और तोहार भैंस यहीं बांधी रहे। चला बहिनी, जौने ताई आए रहन उ पूरा होइगा। हाँ, भोलेनाथ, भगवती माई, दुर्गा माई, काली माई के कृपा से। चला रे ललकी दखिनाई, अब मेला वाला देखा जाए।